ये खुरपिया देखत हऊ ना? हाँ, देखा था खुरपिया। मुँहवा में डाल दे, चले पेटवा में बतो। ये देखा तेरे पास कहाँ दर नाई बुढ़ऊ। आगा खनाऊ ना। पतो भाई। पतो है। मारे, अपने बिटिया के मारे होता है इनको खनाऊ। जबनिया खींच ले भाई तो। और खींच ले। देखत हऊ गोदिया ना। अरे आवा बताई तो है, आवा। इतनी घास भई बा, चापम चाप, न बारिश होता न कुछ, लतखोरवे खाए खाए खाली घरे में सूती हईन। कुछ इतना ज्यादा उन्हने का बताई, मोबाइल टिकटॉक देखत हईन, टांग फैलाए हईन यहाँ से वहाँ तक। इतनी घास छापे बा हमरे खेते में। ओ ससुरऊ के परदेस थामे हईन, कहे पर ससुरऊ कहत हन कि बाऊ तोहार गलती हौ, हमार गलती का हौ? इन्हें ससुर का एक बियाह कई देहे त इन्हें खियाई कि इनके हाथी के खियाई हम? घरे में बाइन कहे पर लड़त हईन। आय, आय, बतावा भैया, गाँव वाले नाई देखत हैं आँखी से। पतोह काली काली काइन, हाँ देखा धान काटत हईन, धान निरावत हईन, रहर काटत हईन, उर्दी चुरत हईन। ई दलिदरवा कुछ नाई करता। फैशनी बा, फैशनी बा, चलत है आज इनके मनई करब। चलत है आज इनके मनई करब आज हम, आज इनके मनई करब जौन बहुत मन से दीवान हईन ना बचवा, आज एकरे हम मन करब। दलिदरऊ के आते रिश्तेदारी में बदनामी कराए कि फलनवा का पतोह बड़ी झगड़ाऊ बा। अरे भोसड़िया वाले के देखा हो, सरवा दड़वा उड़वा कुल काट ले बाएं सरवा, एकदम दड़वा गाड़ दे खेतवा में लियाई के हमरे। एके नपाइत हम, लेखपाल साहब बोलाई नपाइत, उपार के फेंक दे बहरिया। देखे कुर्ता फुर्ता फाटे न। चला यार ससुरऊ के मनई करब, कहे रहे आई घास लेहे जाई, घास ना लेइ गे ससुरवा कई। आय ससुरवा कई अपन गप्पा हाँकत होए कौनो संगे बैठ के। शादी बियाह कई माई बाप हमार नाश करन, अपन लंबाई मैच करते हैं, हमें कुछ समझ नहीं आती, कि काम करता है, कुछ समझ ना आवत उसको। हाँ, मेरा हाथ में कितनी शादी पहले कितना लौंडे से बतियाते, कितना ऐश करते थे, मैं तो काम कुल करे पर समझ ना कुछ आवत हमारे। हाँ। कुछ समझ नहीं आवत है, इतना कुछ नहीं पड़ता है, कुछ समझ ना आवत है। किसान बनिया, किसान करी है, सरकार को यहाँ शादी किया, तो बुढ़वा कैसे मरत रहता है। लड़का देखी है दुनिया, काम कर खराब कर हैं पूरा। लड़की वाला कुछ समझना, दुनिया को काम कर, मैं खराब की ना, कैसे बुढ़वा कैसे चिल्लात रहता है। समझे ना, कुछ कर, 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 करें। हाँ, कुछ समझे ना। क्या है कि नहीं? ला, ये बनाई समझा, खियाई बच्चे से, भाई बुढ़वा की। ई गाड़े के कुछ समझे में ना आवते रहे, कुछ समझे ना, बुढ़वा के इतना कुल काम करा, इतना दिमाग समझे को खराब कर नहीं, पता है खाना के गाड़े, तो कुछ समझ ना आवता रहे, गाड़े के नहीं, समझे ना कुछ आवता। ससुरवा कवा आइस ना अब तक, गाय भैंस गोरू बेच देब अब। अरे बाप रे बाप, अरे बाप रे, चउआ मरत बा, बतावा दुआरे, चउआ मरत बा। ले हो ले, खाए ले, खाए ले, तोहार हम जुगाड़ करत हई, कौनो का धीरे थई न बेच देब। अब न खाबू का? लगे तो रिसियान हऊ, पतो आज ना लियाई बा। चले, बादाम खाबू का? छोहड़ा किशमिश? ताकत हऊ, वह खूब देब। खो चुपचाप, जात हई हम। खाली दूध दही खाए में नगद लागत है ननन के। आय, दूध दही खाए खोए तो मोहबई ही जैसे पुरवा मोहबावे। कहाँ बाइन ससुरे? देखात ना बा। आ पतोहिया, अरे कहाँ बाई? ए बच्ची, माई तोर, माई कहाँ बा? माई कहाँ बा तोर बचवा? अरे बाप रे बाप, अब कौन घरे में खाए के सूती है? दुनिया भरे के धाने में घास हवा। तोरे बहुत देखात, हम सोई यही घरे में खाई की नहीं? और का करत घरे कमवा का जो के करता? अरे, तो का करत हऊ? बहुत ठेलत हऊ का? एक इहो बाटे, इहो जीव बिवाए बाटे। अरे, का जीव बिवाए बा तुहार? हाँ, दो ठे काम करे में। करे, इतना नगद लड़किया बा, दिन भर खेलत बा। हाँ, तोरे सोना बहुत खेलते, बहुत देखाते तोरे अखिया। का करत बाई? तार अखिया फूट गए बुढ़ऊ। फूटी बा, देखाता। ना होता टाइम। हाँ। जा करवा, कोई करवावा, अपने बेटा बुला ले फोन करके। हम ना अरे, का बोलाई? अब ऐसे खेलत बा तो दिन भर ही खाली मोबाइल देखत है, देखत है मोबाइल। मोबाइल नेट काले खतम होइ गया बा, करवाया का? अरे हम करवाई रे। हम नहीं करवाए। हम करवाई तोर। तब के करवाई? बोलत है तू ना। रिचार्ज करवाई ही। नहीं। काम न धंधा एक खाली काम करवाई, हम ना करब, जा। जा करवाई ला अपन जैसे करवावे क होई। तोहई नोखे पतो भाई। हाँ, हम ही नोखे पतो। काली काली की ही गाँव में पतो आइन, घास छोलत हईन, धान काटत हईन, घास उपारत हईन, चार ठे खाली खाना बनवाए बा आदमीन के, तोहार एकदम कपार फटता। फाटे ना, जौन नस करवाई ले, अनोखे पतो हुई सीधी। चार परानी के खाना बनवाए खो तो खाली तो के। हाँ? हम ना करब। कैसन पतो है ते? कैसन देख के लिया रहे, जैसन देख के लिया रहे, वैसन है। अरे चिरकुटवा अगुआ सरवा फसाई देबा, नहीं हम चिरकुटवा मर गयो, वो खनत में फसाए से लिया के। छोड़ दे तो के हम। ये टूटही मड़ई में लिया कह दे। टूटही मड़ई बा। हाँ। महल हई हमार। हाँ, तार महल डाले से रह रहे की अपन। बिटिया अपन लेके बेटवा लेके रहा यहीं में। चल, छोड़ा थई तैने छोड़। हाँ, जा। फोन कर सारे को के हम। करा फोन। चल ठीक हो। मेरे मोबाइल में बैलेंस ना तो बाद में फोन के बुलाई तुमके। चल। ए बच्ची, तू रहा जा दे के। जा दे, वो जाए मेरे संगे। नहीं, नहीं रहे तो जो अपने मन कर थई ने, हाँ, जो। जा। हम ना करब। चला बचवा, आवा। हाँ, जा। चला। जा, यहीं रहा, हम बैठा थी। अबे, के अबे हम फोन लगाई थे परदेस। हाँ, जा, लगाई ले। बताई थे कि जा, कही ले जो करे कोई। बैठा। अरे बप्पा रे बप्पा, बैठा। बैठा बचवा, बैठा। बैठ, त वो बैठ, ससुरा, बैठ, बैठ ना पावत है का? बैठे रहो। तोके बताई थे, फोन लगाई थे भाई ना। हाँ, जा, बुलाई ले। बताई तोके। बुलाई ले। ये खुरपिया देखत हऊ ना? हाँ, देखत है खुरपिया। मुँहवा में डाली तो पेटवा में बतो। ये देखत है, रास्ता में दर्द नहीं बुढ़ऊ। खाना खाना हो ना, पतो भाई। पतो है। मारे, अपने बिटिया के मारे होता है इनको खाना हो। जबनिया खींच ले देख तो। और खींच ले। देखत हऊ गोदिया ना। अरे आवा बताई तो है, आवा। लड़त हैं जैसे। लड़ही ना। तिल भय हैं। हाँ, तू भा तितला। फोन कई बुलावत है, पंचायत जुटाइब गाँव गिवार में। हमहू अपने माई बाप, अपने नैहर वाले के बोलाई। बोलाई ले। हाँ, बोलाई ले। बोलाई। बोला, लड़त है तैने। लड़ा तो रे। लड़। तोरे मन कह दे हम। अगुआ बताए रहा कि लड़का जॉब करत है और जाके 10,000 रुपया लेके वहाँ कंपनी में काम करता है। ये मड़ई में कह दे बाटे। मड़ई हो रे? नहीं, महल है, शीश महल है बाहर। आई के घरे में एकदम चुरैन भई हईन एकदम से। हाँ, चुरैन तो बीन लेहिन पूरा परिवार हमार। जौन यहाँ से गई कुल बनाए, बनाए। लड़त है ना बहन। क्या मन तहा खेते की आई जाके पकड़ात रहरात रही। आवत नहीं। आवत ओके सारे समझाई थे ना। हाँ, जा समझाई ले। तब तोहार हम मेहमानी करी थे। फोन ना। हमारे करी तो हम चली जाबे, हम ना रात हो रही है। जो निकल, निकल यहाँ से। अबे नहीं जाब, जब वहीं तब जाब, ना जाब वैसे। जबनिया बढ़ी जात तोर। हाँ, बढ़ी जात, ना बहुत बढ़ी जबान तोर। हाँ, चाहे बढ़ी से। बूढ़ा। मारब बाहे गोदी जात ने। मैं तो एड़वा से दर दे भाई। बहुत बोली आवता। हाँ, बोली ही ना। तू बोला तब ना आए। न खाए के कमी बा, न नहाए के नहीं लोग के। लड़त है नहन, ससुर आया। सुबेरे जितना कहते ना, उतना फिर ज्यादा संझा बेला खेते में हम ना जाओ, खेते में जा, तू ही अपन करा। तो हम खटी बुढ़ाई में? हाँ, करा। खाली खाई सुतबू? खाली खा, बस खोई खाए, सोई सोई खावा। करे, तोरने के बाबू आई के देखे न साहब, देखे रहन ना। हाँ, तब तोर बाबू आई के देखे रहन। लड़िका ठीक रहा, बिजनेस करत रहा, तब आई करे रहन तोर बाबू। अगुआ से का कहे रहे? जो पूछ बपुआ से अपने सारे से। आए तो रहस दलिद्रवा सरवा, लचखोरवा। तू दलिद्र सरवा हो जाए, काकरे हमार बाबू हो जाए। लचखोरवा, हाँ। उतन तो रहू, गोजिए, गोजिए मारित। हाँ, कता वो का जा, तू मड़ई भैया, 2 साल में पक्का बन जाए, बिल्डिंग बन जाए, अब कहाँ का कार तो आकुल। अबे कई दिन बाद शादी भा, सब पक्का बिल्डिंग में ले ही। हाँ। 10 साल तो हो गया है। मड़ई तो है गन्हा तो। गन्हाए ना। रहत ना, रही ना, जब देखा बगले का, बगले देखा तो का होता है, कुत्ता बना बाटा है। अरे तो सऊदिया रहे वाले उ सब हैं। तो का रे जॉब करता सरकारी, कहाँ गो कंपनी में खाली 10,000 रुपया काम करते हुए? दूसरे के देख के लीला फोरत है। नहीं। लड़त हऊ तू बहुत। लड़ी ने। तोरे मन के करब हम। हाँ, करा, हम बोलाए तू नहीं, मन कर, हम ना रहा तोरे किया। लतखोर कतौ के। हाँ। नतिगाड़ू नहीं तो आहन गरियावे मारे, आहन नतिगाड़ू बूढ़े सन की। देवी में बहुत ही में लइ जाए इनके, बुढ़ऊ के बहाने। मारत मारत मारे ही नाहीं हम। हाँ, तहूँ मार नाहीं। देखा तो खुरपिया ने। देखा तो खुरपिया, खुरपिया अन्य तहूँ मार काटब। लड़त हऊ जवन। लड़ही ना। टिपटिपहिया चिरई भए हैं। हाँ। लड़ाकू भए हऊ। आय, बड़ी पतोह देखे, लेकिन तोहरे हेठे हम देखे। हाँ, जा, देख लिए सबके। जा, समझू कि नहीं? हाँ, देख लिए। मुहारी बैठ के लड़त हऊ ना। लड़ही ना, जा। बहुत पतोह देखे, तोहरे हेठे देखे, बचवा। समझा? ठीक है। जा, डर्रा हुइया कर, हुइया कर ले, डर्रा। झाड़ू तो हम पूछे से नहीं। आवा, ठीक, चल।